बड़ा तेज भूख लागल बा हो, पतोहिया से पूछी कुछ खाए के होई के दी। का हो पतोहिया? हाँ, का बा बुढ़ऊ? कंडा झुरवावत हऊ का हो? हाँ, सुखाई तू आए। अरे, हमार पेट सुखा गइल बाटे, हमरा के बड़ा भूख लागल बा हो। तो का करी, भूख लागी है? अरे, खाना का बहू, का करबू हो? खाना खाइए, कुछ मांग जांच के लावा था। हैं? कहूँ से लावा था? बस है जगाड़े नहीं था। मारा बा बहिनी कंडा बाहर के। हाय जगाड़ाऊ नहीं था। का एक आई बताऊ, का लावे के बा? अरे कुछ लाए यहाँ? अरे कुछ के मतलब सूरन होखेला, हम सूरन रखले बानी। नहीं, तोरे बारे सुथनिया बहिन चुरे के दी थे हम। अरे राम राम। खाया सुथनी। बुढ़ापी में ही पूरे के तैयार रहा। आ जौन है, पेला था। अरे। अचानक के टठिया भर परस के दे दी थे। तो तहार माटी दिया है जगह। अबे गाड़े तहार टिया हम कह जाऊ। लला के अरे दिया मरिया मत, मरिया मत। फिर का करी? अरे लावत है खबरिया खाला ससुर। कटो दादा है ही ना बा, कटो दादा है ही ना बा, दादा का करे ससुर, कहाँ से लावत है? जा रही लेके आवत है। लेके आवा जल्दी। अरे जा तो रही बनाई तो पेलाई। अरे बहुत अरे, अरे, एने घर देखात बा हो, एने कुछ ले लेत है। बहुत मनई लेत बाड़े। चली देखी कौनो है नहीं बढ़ौना सा, खड़ूस बड़ा हरामखोर है सार। ना हो तो मजा आ जाए आज तो। का रे? का बा? करत है? कंडा सुखवाई थे। बुढ़ौना है नहीं ना? का है झगड़ा को मार के ढेसर कर दीना, बैठा दीना, हम कहा जा मांग जांच के कुछ लाओ तो पेलाई तो। बहुत बढ़िया करे, बहुत बढ़िया करे। हाँ। का चला को छुट्टी मिल गया हमसे। सुख मुख मिट गा। हाँ। तो अब का कही जाए? चलो ऐसा आराम की जाए। कता? चली जाए? चलो। चला। चलो। चला उठा। अच्छा, बुढ़ौना बढ़िया आए तो ना? है जगह वो अबे ना आए, घंटन ना आए। घंटन ना आए? आओ हाँ, का? चली। चला। आगे तुम। चल, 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 चल। आज तो बड़ा दिन के बाद मिलो। हाँ। है ना? बहुत दिन तक वहाँ रहना, बुढ़वा सा मंगा, माई से दू झापा से खरीद के सही हो जाता है। अजय गाड़ा को तो मारा गा। चला गावा। हाँ। अरे का है का? ये का करे आए हैं हम? अच्छा, छोले आए हैं। अरे जो उनका रथुआ बतावा ना। अरे आलू छोले आए हैं, ना करे? आलू तो चुरवा के रखवाई नहीं भाई। जौन का आलू रखवा। नहीं, म्याऊ, म्याऊ। म्याऊ, म्याऊ। म्याऊ, म्याऊ। म्याऊ, म्याऊ नहीं। हाँ। हम खाली बो। बो? बो। ई का? ई बो का है तू? म्याऊ। म्याऊ नहीं, मरद प्रिय हुई। का बात है? अरे का बात बाटे, पेट खातिर घूमत आनी, एक आध कटोरिया, दू कटोरिया चावल सुबह सारा दिन यही भेड़िया बछड़िया का जानी कहाँ से आए के ऊपर पर रहती। अरे सुबेरे सुबेरे बात करत हउआ यार, खाए खातिर आदमी पेट के खातिर कुछ ना कुछ तो करे के पड़ी ना हो। मांगे आया है का? लागत तो ऐसन बाटे। अरे, अरे, उठ दे कुछ। ना, नहीं दिया जाए, ना देबै। अरे बूढ़ा, जा तू दे दे, तू भिखारी ने से ये काहे के फाट परत है? अरे भैया, तोहरे हाथ गोड़ ना बाटे का यार, पुरखिन के परेशान करेला यार, तू ही लेके आवा घर से जाके। ना दिया जाए। ओहो, लेके तू आवा। यही तरह चलौना में परी रहबू। अब का करी? जा। जा, दूसर महार देखे कि तो दे देबा, ना देबा। तुम्हारे पास से लौटारा लौटार नहीं जात, कुछ चुटकी दे दीन जात है। एक कटोरिया चावल के बिना ससुर इतनी बात सुने के पड़ता हो हमारा। अच्छा रुका, आई तहाँ लेके आई तहाँ। लेके आवा। का जनी कहाँ से जान उब गा, अब बरिया खोली, का करी, का न करी। अरे हे मलकिन, अरे हमारा जो बहुत पियास लागल बा हो, एक गिलास पानी पिया दे। पानी नहीं का मिला का? अरे हम पहिला घर बाटे, हम पहुँच नहीं आगे, बस गौरा में गइले ही ना हम। इतना नल कहाँ का पानी नहीं पाए? अरे राम। अरे बुढ़ऊ तो राशन पानी लेवे गा हैं, तू पानी लेके आवा। हम बकरी देखे बारी तो हट जा, ला हम चारा खियावत हई बकरी के। सब लोग तो चल गइले घरवा में, केहू देखात ना, बच्चवा तो बड़ा तंदुरुस्त बाटे। अरे, एक कटोरी चावल में का होई? लेके चला, यही के बुढ़ऊ क्यों देखा तो ये ना बाटे। आजा रे, चलत हई तोके हम बिहार में घुमावे। वो देखत ना, टठिया वठिया लेके चल, चल, सब लेके भाग चल ही। अरे राम रे, बड़ा वजन बाटे हो। अरे कहाँ चला गए रे? या, लेके आओ, बकरी एक ठो गायब होइ गा। छौकटा है। या, वहाँ तू घुस, घर में जाके घुस जा तू। या, चोरी होइ गए। अब का जानी हम कहाँ हवा, कहाँ नहीं, कहाँ लेके भाग, हम का जानी कि तू अरे आई। औ का अब आ रहन है? हमका तो कहता तू पीछे पीछे तू चल दी, पानी हम उठावत रही, सुनू नहीं। हमका का पता? तू अरे यही यार। हाँ। कहाँ जाए अब यार? हेर के लाओ। नहीं अब भाई तू का सोहारी है, तू नहीं दी। वहाँ आलू छोला करा थी। ले एक धरा जा घर के अंदर। अब कहाँ जाई अब हम? हाँ। ए, ए, लवले, अरे, काहे रोत हवे रे? हमारे अम्मा पापा हमका घर से निकाल दे। काहे खातिर रे? हमका निकाल दे। अरे ससुर के नाती काम वाम करते न रहल हो, यही खातिर निकलले होई। चल, चल, रो मत, तू हमरे साथ रहिए, चल, चल, खड़ा हो जा। हमार काम बाटे भीख मांगे के, और कहीं मिल जाए तो एक आध दो सामान हथिया लेवे के। कम मरबा तो लेबे सब। अरे ससुर के नाती, घर में रखली ना, मारे के बाद पहले कर देला, मारब चबाटा मुत मरबा ससुर के नाती। हमरे साथे चलिए तू, चल। चला बुढ़ा। अरे चला हो, हेन्ने घर में देखा, कुछ मांगल जाई, मिल जाई तो अच्छे बाटे। मिल जाई। जो ई हमार घर हो। हाँ। और अंदर हमार पतोहिया बैठल होई, ओकरा के बुला के ले आओ, जा। अरे ससुर, का लागे, का लागे, भौजी कह के बुलैया का? भौजी। हाँ भैया, क्या है? अरे, अरे, हमें घुसो के घर में बताओ, क्या किया है? पता नहीं, हमरे छोट के लड़के नहीं। अब पकड़ ली तो हम भैया। के पकड़ ले? भौजी, ओ भौजी। अरे हम किसी भाई जी बात बोले हुए। रुका, कहाँ जाए? अरे रुका ना, हम पकड़ा जाए तो ये तो नहीं है हमारे लिए। ओ भौजी। रुक जा। अरे नहीं कहा भैया। तू बोलते नहीं दादा। अरे ससुर के नाती, इतनी देर बोलावत हो गई, कौनो सुन ना। घरवा में जाके बुला के लेके आ जा ससुर के नाती। ओ भौजी। क्या है झगड़ा नहीं था। झगड़ा, भाग, भाग। ये भौजी का घर है, दादा आए हैं, कहीं का अरे ससुर के नाती, तोहरा के हम कहत है बुला के लावे के, तो घरवा से तू कुरियन के नियन का छंडरा के निकरत हुए। अरे दादा बुलावे गए, हमका मार देही। हेने रहो, हम बुला के लेके हाँ, जा। अजनबी आदमी पहले बार गइले घर में का होई, मार खाई। हाँ, जा। अरे पतोहिया। अरे हेने आओ हो। हाँ। अरे, यही लड़कवा के हम लेके आए बानी, एकर अम्मा बप्पा मार के भगा देले बा। अरे कुछ लाए हा कि ऐसे चले आए हा? ठेंगरावा मुँह सारा देखाता हा। हमके मालूम रहल घर में बिगड़ है। अरे रउरे रहली हो। फिर का होइगा? अरे ससुर, जे के बकरी चोरौले रहली, ससुर रास्ता में मार मार के ससुर छीन लेलस, का बताई है। आई झगड़ा तोहार माटी दिया, मार मार छिलानी, का जानी कौनी नानी माई का दया है, खाता आवत। हट, हट, झगड़ा नहीं था, बिना गाड़ी नहीं था। चुप रहो रे। तू वहाँ पता नहीं कौनी नानी माई का दया आए हुई है, आज यहाँ आए हैं, कहती कि केहू छिना ली। ए पतोहिया, देखा, ई बुढ़ापी में हमरा के लाज जन्मत लगल, हम बहुते शरीफ आदमी आई हो। का आवाज हो भैया, का आवाज होता है यहाँ पे? अरे, गा है भैया, ई मांगे। ये रे। हाँ। अरे, न तो ये का नारी है? यही मौका मिला है। कूट दे सारे का। अरे, कचर दी। बड़ी चंचल बाटे, आवाज मत कर। ए बुढ़ऊ। का हो पतोहिया? कहाँ तू धर्या है? का हो रे? जौन लाए रहा। अरे लाए नहीं रहा है, चोट्टा है। हुआँ गदहा साहब ओकरी चोरा ले एक दूसरे के। ए बात मत कर, ये मोहनम डंडा डाल। ए बुढ़ऊ। आई झगड़ाऊ, तू जौन मार सारे बुढ़वा। आई झगड़ाऊ। अब तो घरे ना आए, अब तो ना आए घरे। हाँ? आई झगड़ाऊ, घाटी में करे करे ले लिया। इतना मार ले, गड़िया के पानी।